हे बड़की अम्मा, ई काव बनाई बाटे? अबहिन बनाएन कुछु नाई है, ई कुल इंतजाम कइके धरन है, बस जाई त चूल्ही जारब तब बनाई वही लागे। बड़की अम्मा, त ई पतवा में का लपेट के चोरवाई धरी हो करहिया में? बक, सोहिना हुई, नाई खाए हो का अबहिन? हमरे मम्मी बनौते नाई कहियो, हम नाई दाल भात रोटी सब्जी खाली जानी थे, बाकी और कुछ नाई जानी। हे बड़की अम्मा, सोहिना दे देतू, हमहू खाई लेइत। अबहीं उ लपेट के धरेन है, अबहीं अथार धई के तब का उबालब, ठीक है, तब वही लगे काट के तब तेले में तलब, तब वही लागे खाए लायक रही। अबहीं नाई खावा, अबहीं कच्चा है। बड़की अम्मा, तब तो बहुत नीक लागत होई जब इतना काम कई जात है वहाँ। हाँ, नीक तो लगता है, बहुत नीक लागत है, चुरुर चुरुर। बड़की अम्मा, तब यही में से दो ठो दे देती, ले जाए के फुलगेना के दे देत। दहिजरू पुतऊ नहीं कहे, अपना पवइये नाई, अहुआ ले जाते फुलगेनवा खातिर व्यवस्था कई के दिए हैं। यही के नाते तुम्हें करियऊ कही थे कि झिनकुआ बप्पा के साथे ना रहो, वो अपना ही कुल में सीखे है और तुहू सिखावत है, ले जाबो घर के घूर करत बाट्यो। अय्या बड़की अम्मा, हम तो तहर नाव करे खातिर लेके जात रहन। ले जाई फुलगेना के तो देखाई, कही देखा हमरे बड़की अम्मा के केतना गुण है, काव काव बनावे जानत ही। अच्छा अच्छा, तब ठीक है कल्लू, ठीक है। रुको भैया, उबाल के नीक के तल वल दिया, लाल लाल फ्राई कई दी, और रुको पुड़िया उड़िया दू ठो छान दी, तब खंडिब्बा में भर दी, तब लेके जाओ। और बतायो कि हमार बड़की अम्मा बनाई, ना बतायो कि बड़की बप्पा बनाई है। अरे बड़की अम्मा, उनके का उते है, एकदम से वो लुल आदमी है। हाँ कल्लू, एकदम से तू सही कहो। अरे हम जब से आयन है तब से उन्हें कुछ सिखायन है चौका बर्तन करे के, नहीं तो उनके उहो नहीं आवत रहा, चौको बर्तन नहीं कर पावत रहे। अब मने खाली सब्जी भात बनाए ले जाए लागे है, उहो रोटी अबहीं भारत का नक्शा बनावत है। बड़की अम्मा, तब तो रोटिया खात नाई होबो, भारत माता की जय बोल के धई देत होबो। भक दहिजरक पूत नहीं के, इन्हें तो हर बात ही मजाक सूझत है। हम आपन दुख गाई थे, इनके मजक्का आवत है। मम्मी, गावत ही तो नाई हो, खाली कहत ही हो। अच्छा भाग, भाग, भाग दहिजरक पूते से भाग, तो हर बात ही में गोझा निकारत है। बता तुका खाए के सोहिना कि नाई खाए के? नाई खाए के बड़की अम्मा। अच्छा तब पकाओ ना, चुपाई मार के बैठ। अब ये कही तो बताबो मम्मी की बात में गोझा निकालत, पकावत तो तू हो, कहत हम हो। हम तो लम्बे बैठा ही चुल्हिया से। ए बहिनी लोग कान कैसे दखिनहिया का झेलत ही 24 घंटा। हमरे हियाँ तो घड़ी घंटा के लिए आवत है तो मार सब पकाए के धई दियत है। बहिनी भैया लोग झेलत का ही, देखते हो हम 24 घंटा मार मार डंडा से भगौते रहत ही घर से। का करत वैसे हइया हो? हाँ बड़की अम्मी, हम जैसन भी है ना, लेकिन कब्बो अपने आप पर घमंड नहीं किहन। करे ठऊ, तू हइया हो घमंड करे लायक बड़ा। अच्छा हे कलुआ हे, दौड़ जा पल्ला बंद कर आओ तो, नहीं तो अब केहू के नकुना तर महक जो चला जाई ना, तो ते आग टपक पड़ी यहाँ। अरे बड़की जिज्जी, का टपकावत आयु? ए हमार मैया, कौनो चीज बनाइब खाबा पार भय रहत है। यही चार लोम काव एन्हे देखावाइब, काव बना खाब, काव झिनकू बप्पा करती धरी। है हाँ नहीं कहे, नकुना तर गए महक पहुँचा बिना चूल्हा चढ़ाए। अरे बड़की अम्मा, कुछ नहीं, कही दियो फलाने ओझा आए रहे, ठीक है, अब कही ना कि नीक नीक बनाओ और जे सबसे पहले खाए उन्हें खवाए दियो, बस कुल उन्हीं के ऊपर गाज कर जाई। बहुत बढ़िया कल्लू, बहुत बढ़िया। अच्छा आवे दियो, आवे दियो तब बताई थे। अरे बड़की जिज्जी, कुछ महकाए है वो बहुत भयंकर। आओ आओ ललका बहिनी आओ, हम तुम्ही के पाँव अगुआरत रहन। अरे जिज्जी, आज तो बहुत बढ़िया बढ़िया चीज बनावत है, उ महर महर महकत है, पुरवाई चलत है तो दुआरा दही जे जात आवत है। लेके जात रहन हम बोझ, तम कहन लाओ पटक कनी जिज्जी के देखी बनत काव है। आज तो पलथी मार के ही बैठे बिना खाए लिए जाब नाई। अरे ललका काकी, हे बड़की अम्मा अगुआरत रही कि केहू आए जाए, तेका पहिले खवाए दी, तब लगे घर के मनई खावा जाए। हमहू नाई देती रही। अरे, ये का है बड़की जिज्जी? कौन बात है? कलुआ तोसे कहे रहन तो चुपाई मारे रहे, कुछ न बोले। अरे बड़की जिज्जी, ऐसन कवन बात है जे काव कलुआ कह दी से? कुछ नाई ललका काकी, फलाने ओझा आए रहे, तो वे कहीं कोनो बढ़िया बढ़िया चीज बनाओ, आओ केहू के पहले सबसे पहले खवाए दियो, घर का मनई ना खायो, ताकि उनके ऊपर ग्रह चला जाए जितना तुम्हें घर पर बाटे। हाय रे मोरी मैया, हाय रे दादा, रे बाप रे बाप। कहो बड़की जिज्जी, तो तू हमारे गटैया काटे के मिला रहा, हाय रे दादा। तोने कहती बैठो खाई लो तब जाओ। अरे बाप, जाओ बड़की जिज्जी, ऐसन तुहें हम नहीं जाने समझे रहन। अरे ललका बहिनी, का करी, हमार बहुत बड़ा मजबूरी है। ओझवा कहिस रहा जे सबसे पहिले आई तेही खवाई दिहो। अब तुही आयु सबसे पहिले, बताओ का करी? हम तो जाने न कि हमार दुश्मन आई जइहें तो हम तेका आज हितैषी में खवाई दियब, लेकिन अब तू हित मनई ठहरी आई गयो, अब का करी? अच्छा हे ललका बहिनी, दखिनहा से चर्चा न किहो, नहीं तो अब आवत हुइहें, वनही खवाई दियब। अच्छा जाई हे जिज्जी, हमें बड़ा जरूरी काम बाटे, जाई जिज्जी, हमार चउआ हौदी खड़ा है। अरे हम तो कहत रहन ललका खाई ले कवर तब जाओ वही लागे। अरे जिज्जी, तू धरे रहो आपन खाना, आज से ललका तोहरे हियाँ पानी न पीहे। दादा रे बाप, जान बचे लाखों मिला। दादा रे दादा, अरे उ तो कलुआ कहो चर्चा कइ दिस, नहीं तो आज धय धमक उठित। देखू बड़की अम्मी, अब तू हमेशा के लिए फुर्सत पाई गई, वो काबो ये तो ना खाइए कब्बो। का रे दहिजरा पुतवा, तो इतना खुराफाती कैसे निकले? तोकर बाप तो एकदम सीधा साधा रहा, हमें दखिनहो के ऊपर शक लागत है। अरे बड़की अम्मा, हम अपने मामा पर गए हैं। अच्छा? हमरे मामू ऐसे ही दूसरे भूजा चबाई लेते, लेकिन आपन कबो नून न दे हैं। अरे बड़की अम्मा, इतने नाई, अब ललका काकी जइहें ही हमरे मम्मी से बतइहें कि बड़की अम्मा यहाँ न जाओ आज, कोनो वजह से खाए रहा, और कुछ कराई धराई धरे ही, अब जे पहले जाई उन्हीं खवइहें। अरे हम तो भाग लागन। तै सही कहे कलुआ, हम एका जानत रहन, हम जानत रहन कि बजइहें ये तक कहीं है जरूर, काहे से चुंगलहिन हइये ही है। हाँ बड़की अम्मा, बहुत सही कहू। अरे मेहरारू जात ही थरिया भर खाई लेती, हजम हो जात है। अब अगर तनी भरे बात रही तो ओकर कहो टोला भरे नहीं, दू चार टोला में कही आवे। हाँ करियो, तू हमरे खिंचाई करत हो। अरे, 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 ललका जिज्जी, ई कहाँ हड़फड़ हड़फड़ आवत हो? अरे दादा, अरे बाप, आज तो गजब होई जात रहा ददई। अरे कहाँ होई गा ललका जिज्जी, कुछ बतइबो? अरे दखिनहा, हम वैसे बड़की जिज्जी यहाँ आवत रहन, तो कुछ महकत रहा, तो हम कहन लाओ देखी का हुआ। जैसे पहुँचन तैसे बड़की जिज्जी कहीं, "अरे आओ, आओ, आओ," तुहाँ गोरते रहन, तैसे हम कुछ शक होई गए। तब का भा ललका जिज्जी? अरे बहिनी, तोहरे कलुआ कहा बोल परा कि केहू का गोरते रही कि केहू आए, आवे तो पहले खाए। आज ओझा आए रहे बड़की जिज्जी हियाँ, तो जाना कुछ करिन धरिन है। तब जिज्जी नीक चीज बढ़िया बनाई धरे रही कि जे सबसे पहले आई तेका खवाई दिया भाई। बस तेही के ऊपर कुल गाज टरी जाई। हाय रे मोरी मैया, हाय रे दादा, हमहू अरही हियाँ जाते रहन, भले बताए देहु ललका। अब तो भगो, अब दादा कहूँ उनके हियाँ कम से कम हफ्ता भर उनके घर की आरी पड़ोसी कहूँ नाई दिखाई परब। बाप रे बाप।